जैसन पानी पियब रात के चाँद देख के, वैसन ले धे दे, धे दे, धे दे, जेतना बना बा आधा से ज्यादा हमहिन खाई जाब। सेब, संतरा, केला तो छोड़बे ना करब, मिठाई तो एक्को छोड़बे ना करब, चाहे केहू खाए चाहे जी खाए, सबसे पहिले हमहिन खाए लेबे। ये तो अब का जनी का निपोरा लगा है, करवा चौथ भूखी यहत गइन। एक जनी आज 15 दिन से सजत हैं, अबइ सजि नाय भइन, आज भूखी हैं। हमरे सबके जमाना में न ई सब कुछ न कुछ होत रहा है। अब आपका नवा नवा फैशन निकरा बा। अब बतावा, ये सही न खइहैं, भूखी पियासी हैं, त हमहू कुछ न खाई पी, सारा दिन ऐसे परी रही। आ वो सहाय है, अच्छा गाड़े है, माटी दिया उन्हें, लाते से मारत गई हैं। आज देख लेइहैं कि चलनी में देख लेइहैं, लम्बी उमर मांग लेइहैं। भूखी यहत गई। दुनिया का ढोंग, दुनिया का फैशन निकरा बा कि फैशन करते नहीं बनत है। हम तो देखत देखत तो हमरे सबके जमाना में कभौ ना ई सब भा रहा है। चलते ही कुछ बने उने के खाब वो आपन हम। चाँद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। आज सजी हूँ पिया के लिए, चाँद फिदा मत होना। मेहंदी लगा लेते ही, अभी का कहत हैं, सिंगार करे का है, सब बार ओर तइक अच्छे से बंधा ले। ब्यूटी पार्लर वाली के बुलाई बाटे, सजइहैं उजइहैं वहीं। अरे, हमार स्वामी आ गया का? सूरज कौनी से निकला है? कौनी से निकला है? अरे यार, अरे, तुम्हार आई थी हम। लाते से मारे वाली है, हमार गोड़ रखा दिया है। लाते से तो कब हम छुए ना आए ही। हे भगवान, इतना झूठ जिन बोला। अबे परसों लाते से मारे रहू, कल लाते से मारे रहू, जब बर्तन ना मांजता तब मारे ना रहू। आज मया लेते ही सैवा उतार के रखी जाए, वही धोए डाया सुबेरवा कल। हाँ, मतलब आज मया लिया, कल धोआ लेबो। पर आज मया तू कहे है? मया कहे है? हाँ। अबहीं जब चंदवा निकले रहती है कि, तो अगर तोका मया ना तो पनिया हमका के पियाए? अच्छा, ये खाती, हमका तो पता न रहुआ, हम हेरत रहे सूरज कहाँ से निकला बाटे आज। तू ऐसे नहीं हेरत है। तो तू भूखी हो गई मतलब? हाँ, तबे तो। तब तो हम जाती बजरिया चाउमीनिया चटवा खावे कर, अब तू भूखी रहा आराम से। आज खाए ले हा, कल से जिन खाया। हाँ, तो अब तू बैठी रहा, खूब लगावा, हम जाती हैं। जाती हैं, खूब खाब, खूब खाए के हुए, काहे के ले हे, फ्रिजिया में रख दिया, हम कल खाए ले। काहे फ्रिजिया में रख दी? अगर आज खाए कोई बतावा। आज कैसे खाब? हम तोरे बरे भूखे हैं, तो खाई लेबे। तो फिर तू मेहंदी लगावा, हम जाती बाजार आए। तू तो खाबू ना कुछ, तोका ललचुआ, ललचुआ लाई खाऊ। चला अच्छा, मैं बरवा बांध दिया, तैयार कराई दे हमका। आज हम तार देवता ही ना, तो काहे तार बार और हम बानी। अच्छा, चला ठीक है, स्वामी जा, हाँ, हम जाती बाजार। हाँ। आज तो इनका बने मनमानी कैले, कल इनका घरे में घुसेर के ऊ कुटाई कूटब, ऊ कुटाई कूटब, इनका माई, इनके दादा याद आई हैं इनका। एक तो गए रहे चाची के यहाँ, हम सोचे कि जाई देखी थे उनसे बतलाए उतलाए आई। उनके घरे सब खाना खात रहे, और देख के हमें लालच लागत रही। एक तो इतनी जोर भूख लगा, इतनी जोर पेट में चूहा कूदत है, का बताई। जैसन पानी पियब रात के चाँद देख के, वैसन ले धे दे, धे दे, धे दे, जेतना बना बा आधा से ज्यादा हमहिन खाई जाब। सेब, संतरा, केला तो छोड़बे ना करब, मिठाई तो एक्को छोड़बे ना करब, चाहे केहू खाए चाहे जी खाए, सबसे पहिले हमहिन खाए लेबे। इतनी तेज हमरे भूख लागा है, बर्दाश्त एक पैसा का नहीं है। एक ही गा है बाजार चाउमीन खाए, और कभो नहीं चाउमीन खात, आज गा है चाउमीन खाए, आ लेके आए तो हमका दिखाए दिखाए खाए। ला, खाबू ना तू दा। का खात है तू? काजू बादाम खात है। ये सोचा कि आज तू बहुत तगड़ा बच जाता है हमरे हाथे से। आज तो खियोबे करबे हमका। ललचा। हाँ। अरे बाप रे, इतना नीक है, का बताई। और कभो नहीं लेके उते खाते हमरे सामने, आज लेके आया खात हैं। इतना महंगा रहा नहीं, तो कल तो 2-4 किलो तो कमे पड़ जाता। हमें पौवा ले ही अपन खूब खाबे नहीं करते का। ठीक है, तू आज जितना मनमानी करा तो कैला, कल तू अपन मनमानी करके दिखाया हमका। बहुत नीक है हाल। तुहसे तो का कही, कुछ कहब ना। जा, जा यार ललचा, आज तोका हम और देखाए देखाए खाब।